अरे यार, एकदम जिंदगी खराब होइ बा, जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। अरे यार बनवारी, का बताई, एकदम जैसे घरे रहे के मनई नाई करत है, इतनी किचाहिन, इतनी किचाहिन, काउ बताई। अरे यार, जौन हाल तोहार बा, उहे हाल हमार बा। हमार एक मेहरारू बा, हमें लाली लेहे आया, हमें पाउडर लेहे, यहाँ तक तो बात सीमित रही। हमसे काल का कहत हईन, हमें आईफोन लेहे आया। बतावा भैया, आईफोन 1 लाख, 1.5 लाख रुपये का आईफोन, यहाँ 5-6 हजार रुपये महीना कमवार, उनके कहाँ से हम आईफोन लाइके देई? काउ कहत है भाई? आईफोन? इहै आईफोनवा हमरो मेहररुआ मांगत बा। कहत हमें आईफोन लाइके दा, हम फोटो खींचब, सेल्फी खींचब, वीडियो बनाई, पैसा कमाब। भगवान जाने जियरा जर के कटाई जात बा। यहाँ खाए खर्चिये ना जुटाए पावत है, उनके हम आईफोन कहाँ से लाइके देई? ई लागत ना मेहररुअन तीनों जुटत हिन, एकदम जिंदगी नरक कई डालत हिन। अरे यार, बोलित ना तबो जियरा छेक छेक। हमें 4000 के साड़ी चाहे, हमें 5000 के साड़ी चाहे। यह सुन सुन के दारू पी के जाइत भाई, सोई जाइत है, जाना। काव करी भाई, बियाह कई पछतात है। जियब हराम होइ के बा, जियब हराम होइ के बा। एक तो घरा जा, मेहररुअन मुँह सूंघथिन, कुछ खाए तो ना आए हैं, कुछ पिए तो ना आए हैं, के चढ़ाइस बढ़ाइस तो ना, माई से बतियाए ना देतिन। हम काव बताई, इन्हने खुदई हमार माई होइ के हैं। सही कहत है भाई, तोहार बतिया सही है बा। दकनी कौन ग्रहण लग के हमार सबके बियाह होइ के बा, और तीनों आपस में सहेली बन गए हैं, एकदम नरक होइ के बा। आज लेट होत बा ना, आज उन्हन हेरतौ होइहैं। हमें जहाँ जान जाइन ना, करनई मुतिहैं। जिज्जी, ए बड़की जिज्जी, जिज्जी, जिज्जी हो, कहाँ गऊ? ए जिज्जी। का वा रे, कौन चिल्लात है इतना? आवत है बहिनी, काम करत हो सब, तैसन चिल्लात है जैसे दैवी आइ गे बा। का वा, बोला, कौन पहाड़ टूट गया है? तू सब ए जिज्जी, ए जिज्जी कहि तोहर तक के मुँह ना पिरात बा। ए जिज्जी, तुहू जनबू ना, तोहरो दिमागवा खराब होइ जाए। देखत हऊ, आयन, जेठौत आयन, घरा? नाही रे, अबे त आयन नाय, बनवारी। कहे रहे ना जल्दी आए, सही में हमरो चिंता होत बा, कैसे बड़ा लेट होत बा। ए जिज्जी, एनहू ना आए हैं, बड़ा डर लागत बा, कहीं तीनों जनी रिसिया के चला ना जाए, बड़ी बुराई हो जाए जिज्जी। ए जिज्जी, कहाँ चला गन, हमें नेवाला ना उतरत बा, भूख लाग बा, लेकिन खात ना है दादा। अरे दादा, का कहे तै? का कहे दखिनैया लड़की? अरे हमरी मैया, तीनों जनी ना आवत हैं। अरे हमरे भगवान, हम तो सोची ही कहूँ होइहैं, सुखी होई कहूँ दरवाजवा के लगा बतियात होई बनवारी से, चकरटवा पे। अब बहिनी तू काहे रोवत हो? चला चला पता लगावत ही अब्बई। सही सही बात हमें डिटेल में बतावा। हाँ जिज्जी, रोज 4 बजे आए जात रहेन, आज ना आयन, फोनवा बंद बाटे। अब पता न काहे रिसियान हैं, समझ में ना आवत, भगवान जाने कौने विधि रिसियान हैं। हम तो कुछ कहबो ना करी तबो। सही कहत ललका बहिनी। जिज्जी, सोचा तू ही, 4:30 बजे भैया ना आवत रहेन, जेठौत बनवारी भैया ना आवत रहेन, बतावा तू ही अपने दिमाग से सोचा। बतिया तो इन्हने सही है बा, इन्हें नदी गाड़न गयन कहाँ? इन्हें नदी गाड़न गयन कहाँ? पहले हमें एके बतावा, कहाँ गए? इन्हें कहीं आईफोनवा मांग लिए, कहीं इन्हें डरात नहीं गए? का जिज्जी, आईफोनवा तू ही मांगे रहू का? हमहू आईफोनवा मांग लिए रहे, लगल गए आईफोन में जिए जाल बन गए। हम तो महंगी वाली साड़ी मांगे रहे, जरी वाली, 2500 रुपया का आवत रहा, उहे कहे देवाई दा, वही में तो लागत रिसियाई चला गए दादा। लेकिन ए सबे गयन कहाँ, एक ही पता लगावा। भगवान जाने, जियरा बड़ा डेरात बाटे आजकल, काव काव होत बा, काव काव ना, भगवानो ना जानत है। आ जातन घरे बतात के हम ना लेत। काहे ऐसे करत है बनवारी हमरे साथे? हे बड़की अम्मा, हमार पापा और कल्लू पापा और जौन एक चच्चा हैं, हुआ गए हैं बियर बार में दारू पिए, हुआ बतावत है ना एक जनी दुआरवा। और जानू बड़की अम्मा, रोवा जिन, बियर बार में गए हैं। बियर बार में दादा? ई बियर बार का होला रे? अरे जिज्जी, जहाँ दरुइया पी जात है, वही। भगवान जाने ऐसे करत है ना। अरे हम तो सोची कुछ और बात बा जिज्जी, चला आवा चली तो। जिज्जी, एको करम छोड़ू जिन, हमें सबके बहुत रोवाए हैं। अच्छा अम्मा, हम जाते खेले ना, तोनन जो। सुन हे करिए, सुन, तनी देखी तो घर दुआरा, घर कुकुर न जाए, दरवाजा लगाई जात है। जौन खाए के ले खाए लिया, आज इनका सबके मरम्मत ही होए। ठीक बा बड़की अम्मा, जा तू। आपन आपन लंगोटी कस ले जा। आज उन्हें सबके मारे बे के आज के दारू पी पी एंगन यहाँ नौटंकी दिखावत है। दहिजरू के नाती ताने कहात है हमरे लगे पैसा नाहीं बा। उनके दारू मूत पिए बदे पैसा बा, बतावा। जा जन के एड़वा लाए दर देबे, चल दे नदी गाड़ू निभौरी, इनकर माई बहिन राणो बौराए गए हन, दारू पियत हन। सही कहत हो जिज्जी, सही कहत हो, अब उहे करही के पड़े। चला नहीं चला, इहे न कौनो सबूतो न पाइबू, मुँह बनाए के रह जाबू। अरे दादा, अरे दादा, देखत है रे, कैसे चुस्की चुस्की लइ जात बा। अरे भगवान हो, ये देखला, इतना दारू लइ बैठा बा नदिया गड़वा, उतर नदिया गड़वा कुर्सी बैठ के पियत है, तोहार माई बहिन भगवती माई लइ जाए। उतर, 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 बहुत जल्दी उतर। तू यहाँ कहाँ से चली आऊ? अपन गाड़ी अपने आइतिम कैलू, जान लो, नहीं थी कचर के तोका मारू ना आइब हम। तोनन कहाँ से आई गए रे? तोनन ये कहाँ से आई गए? मेहरारू का आइब लाऊ ना आइब यहाँ। चली जा, जा, जा घरे, बस अब अपन इज्जत पानी चाहू। काहे जाई घरे? ना जाब घरे। तोहार सबके अय्यासी देखत है यहाँ बैठे, हम ना पियब। चला पिए जिज्जी, पिया, आज पी पी बौराए सब। नदी गाड़ू तोसे आईफोन मांग ले बौराए गए है। आय? दारू पिए भी तोरे पैसा बा, आईफोन देवे तो पैसा ना आइबे। तोरे चलाए यहाँ गम बाटे, काहे लड़की के चक्कर बा तोरे साथे। भगवान जाने एकदम उबिवाए डाले हैं। बतावा, इनके सब घरे लेके आओ तब तोड़ा। भैया बाबू, वीडियो कैसे लगा आप लोग जरूर बताइए। केकर केकर आदमी दारू पियत है, वो बताइ देंगे, और इनके साथे सब का करी हम सबे वीडियो बताइ देंगे। और लाइक, एक सब्सक्राइब कर दें और शेयर करें और हमें आगे बढ़ावें अपने बड़की जिज्जी के। ये बहुत बहुत आप लोग के धन्यवाद बा और हमारा आशीर्वाद आप लोग के ऊपर बना बा। आगे बढ़े, स्वस्थ रहे, मस्त रहे, जबरदस्त रहे। जय भोले बाबा। सावन में सब लोग अच्छे से पूजा पाठ करें। अब मिलब नेक्स्ट वीडियो में आप लोग से, तब तक के लिए जय राम जी की।